हो बच्चा भीख दइ द्या, भीख दइ द्या, भीख दइ द्या, भीख दइ द्या, भीख दइ द्या। हाँ, हमसे दुनिया बाटे हारी, बच्चा भीख दइ द्या। हमसे दुनिया बाटे हारी, बच्चा भीख दइ द्या। भीख दइ द्या, भीख दइ द्या, भीख दइ द्या, भीख दइ द्या, भीख दइ द्या। हाँ, हमसे दुनिया बाटे हारी, बच्चा भीख दइ द्या। हमसे दुनिया बाटे हारी, बच्चा भीख दइ द्या। केउ अहै नाहीं का हो? का भइया, केउ अहा हो? देखत हा ताजमहल खड़ी है, अभी ले इनके इहाँ दादा बाबा भरे भरे, जे चला गया हुआ सुल्तानपुर। एमा केका बोलाई? का भइया, केउ अहा हो? केउ हइयो न बा का यार, सुबेरे सुबेरे इहे बोहनी होए। और जोर से बोलाई का? का हो भइया, केउ अहा हो? हाँ। ये बताने। कहाँ ऊपर चढ़ावत हा? का भा? हम बिजली विभाग से जेई आया ही, तोहार रिश्तेदार ना वही। जई? हाँ। का का जई हा? हाँ? अरे यार, यही यूपी जिला प्रतापगढ़ जेई है। हाँ, तब आज हियाँ कैसे चला आया? हियाँ कहाँ? अरे हियाँ कहाँ, तोरे हियाँ पानी पिए ना आया है, बिला ना आयो, काहे भरत हा तू? बाहर तो। अरे यार, तोहार नाम हरि प्रसाद है? हाँ। गाँव सेतापुर आटे? हाँ। तो बिला का भाई चीन और जापान वाले भरेंगे तो है? का परेशान करे हा फालतू में? परेशान तू हमका करे हा, हम तोहका करे आए ही? बिला काहे ना भरते रे पगला, बिला? अरे बात है बिला, भरत बा। कहाँ भरे बा? भरा होत तो कटन न रहते तोहार नमवा। के भरे ओका? अच्छा, बात, बात सुनते ना हमका, भाई, बहरे पूरा का। ई का बाता बाता लगाया है? तोहार कलक दलक दोनों फेल है का? अरे घूरा राम, कहा थे बिला कब भरबे का है? अरे, आफत न कर हमका, जब बात, बात ना सुन पाए हमका। आफत तू करे हा का आफत हम करे ही? एक बिला भर देना, चला जाबा ससुरारी। हाँ, तो अब चला जाबे। आफत न करा। अरे उ ससुरारी नहीं, ससुरारी माने जेल, जेल तू चला जाबे। No, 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 no. और ओके बिल भर दे हम नहीं ना। जाके देखा जाए, जाके। पता नहीं कवन पागले से सुबेरे सुबेरे दर्शन होइ गया है। तोहार कुछ भाषा समझ ना आवत, त इंडिया कहे कि अफगानिस्तान, चीन, जापान, चाइना कहे थे। तो ओकर दूसरे जे आए, उहे तोहार ठंडा करे। जौन मोछा ताव देता है ना, सब मोछ चली आए तोहार नीचे। सुबेरे सुबेरे हमारा दिमाग खराब कर दिया। ऐसे ना जूता देखा था, घिस जाता है, चला, चला। तोहरे जैसे घूर आदमी लुका लुका बैठा है। बिजली जला तो बड़ा नीक लागत है, एलईडी जला तो बड़ा नीक लागत है, बिल झरा तोहका ना भर पावत है। बाटे सब बाटे, भरा बा सब। अरे भरा होत त हम रहत ना, दिमाग खराब करे हा तू। तोरे घरे मारू केउ ना है का? मैं यहाँ क्या अकेले ही? तो तोहार दिया ना के जलाए जब चला जाए सुल्तानपुर तो भूत परेत। मरे हा दिमाग पागल कइ दे हा। जा कौनो बात तू ठंडाबे, चलब जाबे तू जरूर। दूसर जेई भेजी थी, पता नहीं कौन पागल मुठेर होइ चुका है। घर बना ले यहाँ 13 तल्ला के बिल बुल के भरवइये ना। इनहू देखा था लहरात गया है, पता ना मेहनत से बनाया है, चोरी चंडाली से बनाया है। का भइया केउ अहा हो? इहो केउ ना बा का? का हो भइया, केउ अहा हो? के अहा हो? हियाँ आवा। हाँ, के अहा तू? अरे, हम चोर चंडाल ना वही, हम बिजली विभाग के जेई अही। हाँ, बोला, का बात क्या है? ई बतावा। हाँ। तू का का चलावत है? टीवी चलाइत है, पंखा चलाइत है, कूलर चलाइत है, एसी चलाइत है, 10 ठी बल्ब जलाइत है, मोटर चलाइत है, समरसेबल चलाइत है, कोयर बाले वाली मशीन चलाइत है। हीटर चलाई थी, कोयर बाला वाली मशीन चलाई थी, 10 ठी बल्ब जलाई थी, टीवी, पंखा, रेडियो चलाई थी। और तोहार बिला कैसे 2 पॉइंट आवत है? 2 पॉइंट हमका का मालूम कैसे आवत है? तू देखा बिजली, तू मीटर तू लगाया है, ओका हम का करी हमा? एमा कुछ ना कुछ दाल में काला है बचई। ना, एमा दाल में काला कुछ ना बा। तू ही मीटर लगाया, तोहरे मीटर 10 दाय बदले आया है, तोहरे बिजली विभाग वाले। तो हम क्या करें उसको? आहाहाहा, कह रहे हो मैं क्या करूं? यहाँ पे इतना लंजर गिला चुके हो, पॉइंट आ रहा है तुम्हारा तो कितना रांद बोल रहा है, मैं क्या करूं? का करी साहब, तोहरे बिजली विभाग वाले तो आ रहन, ओका मीटर लगाए गए हैं। का करी, हम जाके हम अंगुली करी, मीटर बढ़ाई दी, 10 पॉइंट बढ़ा देई। यार, तुम कैसी बात कर रहे हो? ये हमको समझ में नहीं आ रहा, तुम्हारा 2 पॉइंट कैसे आ रहा है? अब हमका का मालूम काहे 2 पॉइंट आवत है? तोहरे बिजली विभाग वाला का मीटर लगाए गा है, एक ठे चार ठे लगाए गा है, तो का करी ओका हम? कुछ नहीं, कुछ तो हमको काला नजर आ रहा है दाल में। एक कुछ नहीं, पूरी दाल ही काली नजर आ रही है। अरे साहब, का करी हम? बतावा, हमार कौन दाल में काला, हम का करे ही? कोई बात नहीं, हम फिर से मिलेंगे। ठीक है, जा। हम मिलेंगे, फिर से मिलेंगे तुमको। जा। ठीक है, ठीक है। हाँ। जा, तोहरे जैसे जे 20 ठी आवे जाए, हमार कुछ ना बिगाड़ पाए। हम रात में कटिया जलाए के, लगाए के जलाइत है। हम अपन दिन का कोटा रात में ही पूर कइ लेइत है। जा, हमार नाम बा चौधरी फराडिया। हमरे दिमाग में ना आवत है, ये इतना आइटम गिना लइए, एके बिला कैसे दुइये पॉइंट आवत है। कुछ न कुछ दाल में काला है। अब एके निवारण हम खुदे निकारी थी। अब भिखारी के रूप धइ के इनके हियाँ जात ही, असलियत निकारी थी। हे या बिजली विभाग के जेई बन गया हाँ भिखारी, तो हाँ असलियत आज हम पकड़ी थे, देखी कितना बड़ा फर्राटिया है, बहुत बड़ा फर्राटिया हम ही। हो बच्चा भीख दइ द्या, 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 हाँ। हमसे दुनिया बाटे हारी बच्चा भीख दइ द्या, हमसे दुनिया बाटे हारी बच्चा भीख दइ द्या, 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 हाँ। हमसे दुनिया बाटे हारी बच्चा भीख दइ द्या, हमसे दुनिया बाटे हारी बच्चा भीख दइ द्या। तो वह ना का हो? का भइया के वहाँ हो? अरे भइया के वहाँ हो? के आहो, के खोज डावत हा? अरे भइया, हमार नाम है फर्राटिया भिखारी। फर्राटिया भिखारी? हाँ। हमका ना जानत्या? नहीं, तो का नाम है? ज्यादा बा फर्राटिया ही। केथा के भइया? हाँ, हमार नाम बा चौधरी फर्राटिया। ओहो, हम तो फिर भाई भाई है भइया। हाँ, हम तो भाई भाई होइ गए। हाँ, और हमरे बारे में जानत है? हाँ। हम तो घर में से भीख मंगवा ली थी। हाँ। नून मंगवा ली, तेल मंगवा ली, चावल मंगवा ली, सब्जी मंगवा ली, अचार मंगवा ली, सिरका मंगवा ली, धन दौलत मंगवा ली, मेहरारू तक मंगा ली थी यार। हाँ यार, बात करते हैं। और का? हमसे बड़ा फराडिया है तू। तू भइया केथक फराडिया है? अरे, हम सरकार से चोरी करी था। ओहो, केथक भइया? अरे, पहली बात 50 साल का उम्र यह है। हाँ। ओकरे बाद 60 साल और वृद्धा पेंशन लेइ था। ओहो, और भइया? ओकरे बाद बिजली के चोरी करी था। अरे? रात में कटिया मार देइ था। अरे यार! रात भर में पंखा चलाई था। हाँ। लाइट जलाई था। हाँ। खाना पका ली हीटर पे। हाँ। ओकरे बाद मोटर चलाए के टंकी भर लेइ था। हाँ। इतना चोरी करी था, हमार मीटर बिल अउबे ना करत। अरे यार भइया, बहुत बड़ा फराडिया निकले यार। और का, हमसे बड़ा फराडिया क्यों ना आया है भाई? अरे, लेकिन कैसे कटिवा मारत है यार? पिछवा खंभा बा हमरे। हाँ, हाँ। रतिया में जाके चढ़ा दीत कटिवा। ओहो, रतिया में काम सब ओके? हाँ, रात में सब काम कइ जाइत है। अब सबेरे कटिया उतार लेइत है। उतार लेत है, बिजली आवत है, 2 पॉइंट। 2 पॉइंट बिजली आवत है। अब जे रोज आवत है, आवत जात चक्कर कटाए रहत है। घूमत रहे ऐसे में। हमका पकड़ी नहीं पाते। बहुत चालाक फराडिया है। हाँ, हमसे बड़ा, यही बड़ा कही, हमसे बड़ा फराडिया ना आया बा तू। अरे यार भइया, अबहीं 1 घंटा में हम आवत है, तू पहचान न पउबे, फिर अबहीं हम का बात करे? और का, हम फराटिया, भाई भाई फराटिया है यार। ठीक है। हाँ, भइया, पिन खुद तो दे दे यार, भाई भाई यही है। क्या होता है? हाँ भइया, हाँ, हाँ, जल्दी आओ भइया। रहा हम तोहार फराटिया बताई थी, अब चले नहीं है भिखारी, अब अइहें तोहरे लगे पुलिस, तोहका पकड़ के लेके जइहें, चिंता न करा, काम होइ गया। साहब। हाँ, बताइए। यही है। यही घर है? यही है चौधरी फराटिया का। चौधरी फराटी का घर है। हाँ। बुलाएं? हाँ, बुलाओ इसको। चौधरी फराटिया, बाहर निकलो जल्दी। साहब जय राम। नमस्कार। अच्छा, ये बताइए, हाँ। तुम बिजली बिल बहुत चोरी करते हो। नहीं साहब, चोरी तो हम नहीं करी। झूठ क्यों बोल रहे हो? कहाँ झूठ बोलत ही? झूठ मत बोलो। अरे झूठ हम कहाँ बोलत ही? जो मीटर में बिल आए वह तो ले आदमी। सुबह जेई साहब आया था। हाँ, साहब आए थे। तो झूठ क्यों बोलते हो? अरे हम कौन झूठ बोलत ही? जेई साहब, जेई साहब आ रहे हैं, चला गए हैं। जेई साहब अच्छा, सुनो, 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 सुनो। हाँ। अभी मैं आके गया था। हाँ। 1 घंटे बाद कोई भिखारी आया था। हाँ, भिखारी आ रहा। तुम उसको बड़े प्यार से दोस्त भी बना रहे थे। हाँ। क्योंकि वो भी फर्राटिया था। हाँ, फर्राटिया बता रहा था। वो कोई और नहीं था। हाँ। वो मैं ही था, भिखारी का भेष बदल के आया था। क्या साहब? तुम्हारी असलियत और सच्चाई पकड़ने के लिए। अच्छा। हाँ, तुम यहाँ पे बहुत रोब में बात कर रहे थे ना? हाँ साहब। हाँ साहब। एक घर के पीछे हाँ, हाँ। खंभा है। हाँ। दिन में कटिया लगा लेता है। अच्छा। और रात भर पूरा काम कर लेता है। अच्छा। तो वो जानवर का कोयर बार लेता है। हाँ। अपना फ्रिज चला लेता है। अच्छा। और हीटर पे खाना बना लेता है सुबह 5 बजे। अच्छा। और दिन में कटिया उतार लेता है। कहो। तो इसका मीटर दो पॉइंट आता है। कहो। पूरा बिल इसका 2,75,000 रुपये आया है। तो काहे बिजली बिल ना जमा करता है, ये बताइए। अरे साहब, बिजली बिल जितना आएगा मीटर में, उहे तो भरबै। तुम झूठ क्यों बोलते हो? हम झूठ कहाँ बोलते हैं? अरे साहब। अरे मीटर देख लीजिए ना। अरे साहब, इसका नाम चौधरी फर्राटिया है, अपने मुख से बोला है। इनको ले चले जेल, के बाद चार डंडा लगा। इसको ले चलो, वहाँ जेल के अंदर डालो, मारो इसको। अरे साहब, अरे कुछ पैसा लेके रफा दफा कर। देखो, अभी भी फर्राटिया कर रहा है। अरे साहब, ले चलो इसको वहाँ पे। पैसा लेके रफा दफा कर लो। ले चलो, तुमको वहाँ जेल में पता चलेगा। जेल में हम।